तन्हाई में, प्यार की गहराई में, गेहूं की कटाई में तुम बड़ी याद आती हो। बोझ की बन्हाई में, भूसा की ढोआई में तुम बड़ी याद आती हो। हाय रे गर्मी, ई ससुरी गर्मी बहुत पढ़ी लिखी बा, नाहीं त इतनी डिग्री लेके घूमत थोड़ी ना। पैसा कमाब इतना जरूरी है, का बताई। ढेर के खुश ना हो, पैसा त लइ लिहा, गेहूं काटत की नानी याद आई, बोकला निकुल जाई, कबहूँ करे नाहीं यहाँ। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? तकलीफ यही है, 20 साल से गेहूं काटत रही प्रधान के। हाँ, लइ त लेहे आ, काट पउबा ना। तुमको कौनो तकलीफ? तकलीफ तो तोहका होई। पहली बार ऐसा भवा कि गेहूं काटे के ठीका तोहका मिल गवा बाटे, हमका नहीं। कुछ तो गड़बड़ बा, हमरे समझ में नहीं आवत। प्रधान के भैया पगलाई गवा बा का? हाँ, जे 20 साल से काटत बा ओका नाहीं, केहू और अनाड़ी मनई के दे दिया, वहू लड़का के। हाँ, सब सत्यानाश होइ जाई, भुकड़ी लग जाई गेहूं में। देखो राम दुलारे काका, हमार नाम है कल्लू, और कल्लू कच्ची गोली नाहीं खेलते हैं, समझे कि नाहीं? हाँ, वो तो अच्छी तरह समझत ही। लइ तो लेहे आ, लेकिन छछवालेदर होइ जाई, समझे कि नाहीं? ऊ कैसे? 80 बीघा है, 80 बीघा। बोकला निकुल जाई, यहू समझ ले। 80 बीघा बा, कैसे काट पउबा अकेले? दा राम दुलारे काका, तो हूँ यार, अच्छा मजाक कर, हम हैं तो क्या गम है, तू कौने दिन काम का हुआ? हम? अरे ठीका तू ले आ कि हम? ठीका तू ले आ, तू काटा, हम नहीं। ठीका हम ही ले, लेकिन कटबा तू। ऊ कैसे भैया? ठीका तू ले आ, तू काटा। अरे तो फिर ठिकवा हम तोहई के दे देते, तोहई काट ले। कितना लेबे? हम हर साल 50,000 पे काटत रहे। चला दिहा 50,000, काट डवा। चला ठीक है, लेकिन कल्लू एक बात समझ में नहीं आए। काव? जल्दी बोला, टाइम कम बा। यह है कि हर साल हम 50,000 पे लेत रहे, और 50,000 पे तहूँ लिए तो हमका दे दे, तोका का फायदा? हाँ, यह तो कल्लू के आज तक केहू समझ नहीं पायस। हाँ, छोट जान के सब लुलुआ भुलुआ समझत हैं। कल्लू पाएन 20,000, कल्लू के जेबा में गवा 20,000 बैठे बैठे। ऊ कैसे भैया? हम लिहा 80,000 पे, प्रधान के भाई के दिहा 10,000, 20,000 हमरे जेब में, 50,000 के दिहा तोहका। अब तू काटा। अरे हजरे, हमका तो कुछ पता ही जता नाहीं रहन, हमार भाव फिक्स रहन। पहिले पता होत तो हम 70 पे ले लेत। कैसे ले लेता? घर के विभीषण के पता ही नहीं रहन तो कैसे कर लेबा? हम लंका में सेध मारे और विभीषण का पता लगाए, बस उन्हीं में रिश्वत दे दिया, घर में काम होइ गया। ठीक बा भैया, हम काटब। ला, ला 25,000। अगर गांव में हल्ला करा, केहू बताया, तो ये 25,000 मिली, बाकी भूल जाया, समझा कि नहीं? अरे हजरे, बराबर फंसाया हमका, बहुत बड़ी गलती होइ गई। अब अगले साल तो हम ही लेब ठेका। अब तोहई के मिली, लेकिन ओकरे पहले हमका मिली। कल्लू, कल्लू के ले आए हल्के में। अरे निरहू, कब आए? अब भाई आवते यही भैया। नमस्ते, प्रणाम, जय राम। हाँ, जय राम, जय राम। ये तीन भाषा में का हुआ रे? ये परदेस में रहत है तो अलग अलग मनई भेटात रहत हैं, यही हमारा बोल दिया और का। और सब बढ़िया? हाँ, और सब बढ़िया बा। कौनो देखात नाहीं है, कब के बैठा ही? ए, दखिनहिया गई बा, वो गाय के कोयर ओयर बरे, सोचत कि लई आए, ले ना भाई, घाम होइ जाई, यही बरे। ए, बुला लिए होते फोन कइ के, हाँ? अब बुला ले तो होने पचर के, सुखवा गा रहन बैठावा बरे, जब जात रहे, अरे ससुरवा वही जाए के रहन हमका, और उ चढ़ गवा, हम अपन सामान ही बैगे वैगे ला देत रहे, तब से गाड़ी पहुँच हारन बाज गई, और का? अब हमरे जगहिया वही ससुरवा चला गा, अगला स्टेशन उतरा, तब हम दूसर गाड़ी पकड़ के पहुँचे हुआ। तब हमका का, वहीं रहे, अब दूसर गाड़ी आए तो दूसरे के टिकट कटाए के गए हैं। अरे यार, तब तो गजब होइ गवा। रुक, मटकी के बुलाए थे, पानी वानी लई आवे। अरे रहा दे, पानी वानी पिए के, पानी वानी पिए ही बस, चलते ही नहा धो और बतावा, गेहूं वहूं कट गवा? हाँ, हाँ, कट गवा। कलुआ जाए दिखात बा। कलुआ, कलुआ आजकल नोट छापत बा। अरे बाप रे बाप, ई ससुरवा हमरे ना रहे पे इहे सब गलत करत अंडा संड। तू रहे भैया, तू रोका नहीं ओका, हाँ? ये सब गैर कानूनी है यार। बतावा, पकड़ाई तो जेल होइ जाई, जमानतो ना होई। हाँ? अरे यार मर्दे, तू पगलात का है? पूरी बात समझो। नोट छापत बा, गेहूं कटाई पे और का। हे भगवान, हम परदेस का चला गए, ई दखिनैया लड़का के रोक नहीं सकिया। अब अहिने से बाल मजदूरी करत बाटे हमरे रहते हुए। अरे यार, फिर चिल्लाए लागे। ऊ ठीका लेत है जेकर खेत बा, हाँ, और फिर दे देत है दूसरे के काटे बरे, हमें ओकर कमीशन मिलत है। अब प्रधान से लेहे 80,000 के, ओकरे भाई के 10,000 देहे, 20,000 अपने जेबा में डायस। और जे काटत रहन पुराना कटवैया, ओका 50,000 के दे दिहस। समझा? ऐसे नोट छापत बा। वाह कल्लू वाह, हमरे पर गवाह है कल्लू। और जब गलत करी तब केकरे के गवाह है? ई तो सारे सुखवा के आवाज लागत बा। कहाँ बा ई, लुकान बा का? अरे निरहू भैया, जय राम। हाँ, जय राम, जय राम। का बे सुखवा, का हाल बा? बैठ, बैठ। ई सार डेहरिन लगे बैठा था, जहाँ बैठा था। अरे निरहू, बढ़िया टाइम पे आया, नेवता तरपरान बे से दबाए के ऐसे पूड़ी या पनीर गजब के गचहड़ा, हाँ, आ जवन देह ये सुखान बना, ऐसे हरियराई जाए, समझे कि नाहीं? आ छेना, रसगुल्ला, पनीर जहाँ पाए दबाए के खायो। अरे इनके नेखा जैसे चोराउ के ले आया, पन्नी ले जाया। हे सारे सुखवा, तोर कहे का मतलब आए बे कि हम पनीर और पूड़ी चोराई थी? हम ही थोड़ी कहा चोराया। वैसे निरहू, अब की बार बूढ़, गंवार, लूल, लंगड़, काना, कोढ़ी सबके निपट जात बाटे। बस भैया, खाली हमहिन बचा है, हमरो होइ जात कौनो सूरत, लूल, लंगड़ी, कानी, कोदी, चाहे जौन मिल जाए, होइ जात है बस। हम तोहका लोगन के एक दिन पनीर पूरी जरूर खियाई देब। दे सुखवा, तहूँ पगलान है, तोरे भाग्य में ना सुख ही सुख लिखा बा। अच्छा, खुदे बनावत खात ही, सुख लिखा बा। लागत है दुख भोगे बरे पगलान बाटे। जे जे करे बा, भोगत बा, नहीं के बाकी बा। बनवारी भैया, बियाहे का लड्डू जे खात बा, उहउ पछतात बा, जे नहीं खात बा, उहउ पछतात बा। समझा? खाइन के पछताई, का बेजा बा, हो सकत अच्छा ही लागई। तोहार लोगन के जिंदगी झंड बा, त का हमरो झंड होइ जाई? अपने लेखा समझता का? चला निरहू भैया, शाम के बगिया में मिला, होई कुछ। का होई बे? दारू शराब के अगर कांड करे सारे, बहुत मार मारब, समझे कि नहीं? ये सब कारनामा बंद कर दे जाए। जहिन परदेश से आवत सारे कुकुरे जैसे दौड़ा जात ओकरे मुँह लाए। दारू पियावा, ये खियाओ, खियावा, सारे कभो अपने रोजी रोटी नहीं होते, अपन खरीद के खाए पी ले। एकदम भिखमंगई है सारे, नहीं, नीच कुकुरी कहीं के। अरे बनवारी भैया, यारी दोस्ती के बात करते ही यार, बाकी पैसा वाली बात कौनो नहीं बा। पैसा हमरे कमी नहीं बाटे, खानदानी रही सही, तोहरे तरह थोड़ी ना भीख मांग के बीड़ी पी थे। चुप रहे सारे सुखवा, नहीं मारा मीटर कपार फूट जाई। जब देखा तब हमार बेइज्जतिन करत रहते। अरे इज्जतिया कहाँ पे तोहरे? अच्छा चुप होगा तू दोनों जने, फिर हम बैग रखे ही, लेके निकल ले फिर दिल्ली। हाँ, अरे यार आई है तो तू लोग दोनों जने सास पतोह जैसा लड़त रहता, जेठानी देवरानी जैसा, जब देखा तब लड़ते ही रहता है। हाँ, तोहार लोग के झगड़ा कबो शांत होई कि नहीं? होई, जब ई सार निपुट जाए तब। बात के बढ़ावत है। भैया चुप रहा, जा, जा देखा कौनो खाना वाना व्यवस्था करा, भूख लाग बा। अब वहीं कहे मोटकी से पानी मंगावत है तो कहे कि नहीं पानी पिए ही। पानी पिए के बात करे रहे, खाना खाए के थोड़ी नहीं करे रहे। अच्छा, अच्छा, आवत ही। और बतावा, दिल्ली है दिल वालों की? घंटा दिल वालों के, दिल है ये नहीं केहू के ऊपर। देश के चोर बदमाश भरा है दिल्ली में। वो कैसे? अरे जौने गली में जाओ वहीं चोर बाजार, हर चीज में गलत ही काम होता है और का। अरे अब एक जने गलत है तो सब जने के थोड़ी ना गलत कहबे। चलो तो हम शाम के मिला हुए बगिया में, पार्टी होई जबरदस्त। हो गोरिया चांद के अन्हरिया में टकराई गइल हो, टकराई गइल हो, गेहूं काटई के सीजन में हमके भुलाई गइल हो।